ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। जय गुरुदेव, जय वेद माता, गायत्री माता, जय सरस्वती माता, जय भोलेनाथ। साथियों, आज चौथे दिन फिर गंवई की बातचीत के एक नए एपिसोड के साथ हम आपके सामने हाजिर हैं। हमें उम्मीद है कि आपको एपिसोड पसंद आएगा। जो लोग हमारे चैनल के सदस्य बन गए हैं, हमारे परिवार में शामिल हो गए हैं, सब्सक्राइब कर लिया है, उन लोगों का हम विशेष तौर से स्वागत करते हैं, वंदन करते हैं, अभिनंदन करते हैं। और जो लोग अभी हमारे चैनल को सब्सक्राइब नहीं किए हैं, उनसे निवेदन है कि वे लोग भी हमारी पाती को एक बार देखें, देखने के बाद जो है और हमारे चैनल को सब्सक्राइब करें। अगर कुछ खामी लगती है आप लोगों को तो उससे हमको अवगत करावें, टिप्पणी बॉक्स में टिप्पणी लिखें। हमसे टेलीफोन के द्वारा व्यक्तिगत रूप से मुलाकात होती है, तमाम लोग चर्चाएं करते हैं। और अब तक हम जो आप लोग सुझाव दे रहे हैं उसके अनुसार जो है वो हम बहुत जो है उस पर ध्यान दे रहे हैं और बहुत कुछ सुधार कर चुके हैं। और आपके हर विचार का स्वागत है। और हमारी पाती को देखिए और जो आप खामियां लगे उनसे हमको अवगत कराइए। और ज़रूर देखिए, देखने के बाद पसंद आए तो उसको लाइक भी ज़रूर करिए, जो अंगूठा वाला बटन है वो ज़रूर दबाइए। साथियों, इसी के साथ हम अपने नए एपिसोड पे आ रहे हैं। जय गुरुदेव, जय माँ, जय। संपादक भैया, राम राम। जगधर मिश्र पुरवा से चिट्ठी लिखा, तुम्हार पुरान व्यवहारी जगधर मिश्र और घरैतिन के तरफ से। आपके हियाँ रहे वाले जितने लोग हैं, हिंदू, मुसलमान, सिख, ईसाई, गरीब, अमीर, मर्द, मेहरुआ, सबका जौन है हमरी तरफ से जौन है यथोचित सबका जौन है पैलगी आशीर्वाद पहुँचे, दुआ सलाम पहुँचे, वंदे मातरम पहुँचे, जय हिंद पहुँचे, सत श्रीकार पहुँचे। अब घरैतिन के तरफ से आपके यहाँ घरैतिन के साथे जितनी औरतें हैं, सबका जौन है सम्मान के साथे जौन है भेंट आखवार पहुँचे, पाँव छुई पहुँचे। और बताओ संपादक भैया, का हाल चाल है? खेती पाती का हाल चाल है? धान वान लाग गए कि नहीं लाग गए? कि शायद तो हाँ, खैर जौन है पानी वहाँ भी शायद भगवान कृपा किए हैं, मानसून हाँ हाँ बनाए हैं। अब कहो काल थोड़ा ठीक रहा है, हाँ परों पानी बरसा है, हाँ काल नहीं बरसा है, हाँ वह बूंदा बांदी भय, काल हदर हल्को आवा है। हाँ मानसून रहा भैया, और ये मानसून जौन है वो धान की रोपाई में जल्दी करवा दी, सब आप समझ लो कि रोपाई लमसम हो चुकी है। हाँ अब लमसम हो चुकी है, रुपया में समझ लो 12 आना 14 आना हो चुकी है। हाँ अब का करे, आदमी बहुत परेशान भैया है ना। अब खेती में समझ लो लोगन के खेत बने पड़े हैं, अब जौन है बियारन खोदवैया को नहीं मिल रहा है, बियारन खुद गए है तो लगवैया नहीं मिल रहा है। अब इकट्ठे मतलब पानी बरसा है ना, हर आदमी तो चाहत लाओ पहले हमार लग जाए, पहले हमार लग जाए, वही मा मनई कहूँ खाली मिलते नहीं है। महाप्रलय मची है। हाँ, को समोसा खवा रहा है, को 500 दे रहा है, को 600 दे रहा है, को 400 दे रहा है। हाँ, मार धूम मची है। नान नान लड़का जौन है, 4-5 साल से लेके समझ लियो, 5-6 साल से लेके लड़का और बूढ़ तक का मतलब जौन है, हाँ, धान लगावत हैं भैया, ठेका लियात हैं। हाँ, हाँ, इनके मतलब अपने बलबूते सहारा नहीं है भैया, वो लोग लगोते है ये हैं। अब उन्हीं लोगन के धान जौन है, बियारन जो धान लागे के बाकी हैं, जौन लोग, हाँ, बेचारे खेत बनाए पड़े हैं, लेकिन लगवैया नहीं मिलते। हाँ, और लमसम जौन धान सब लाग गवा है, धान, हाँ, धान लाग गवा जौन है, अब थोड़ा बहुत बाकी है, वह बस 2-4-6 दिन में लाग जाई। हाँ, वो सब खेती बाती ठीक है, ये है, हाँ, खेती बाती ठीक है। अब धान लाग रहा है, अब बहुत खेतन में पानी भरा है, धान लागे आज 8 दिन जौन है और मैं 10 दिन हो गए हैं। अब ओमा जौन है, कहूँ अगर घाम साम कर रहा है, खुल जाए, तो जौन धान है वो मतलब गल जाई। हाँ, हाँ, अरे भाई, यो भैया फसल आए इतना आसान नहीं है। हाँ, बहुत खेतन पानी भरा है। हाँ, पहली बात तो लोग पानी मतलब ट्यूबवेल लगाए, कुछ लोग न जौन है वो ऐसे रहा। हाँ, खेत जौन खलरिया वाले खेत हो, तो ओमा भैया पानी रुकत है भैया। हाँ, हाँ, और सम्मा नहीं रुकत है, लेकिन रुकत है, वो जौन है खेतन पानी भरा है। हाँ, खेतन पानी भरा है। अब देखो आजकल महिया सुखाए जाई, हाँ, काहे सब सुखाए लाग है, काहे से आज कई दिन से कर्रा के पानी नहीं बरसा, बरसा तो है, लेकिन कर्रा के नहीं बरसा है, इसलिए अब पानी उतर जाए के चाहिए। और खेती पाती से अपने, हाँ, अपने शबाब पहरे के समय समझ लियो, जिका लमसम धान लगावे के, धान लोग लगाए रहे हैं, जिका पलिहर छोड़े के, हाँ, वो डुबावे के, वो आपन आपन कुछ नहीं करता है। हाँ भैया, और सबसे बड़ी बात ये जो हरहवा है भैया ना, धान जो लगा दीन है भैया, अब जब मने सब लोग, अब बड़ी समस्या है, जानवर जौन है, इनका कहा की जाए, ना ये तार देखे, ना कुछ देखे। हाँ, हाँ भाई, मने का न करे, जौन को, मने वो प्लास्टिक वाली बाधी बांधत है, को जौन है धोती बांधत है, साड़ी बांधत है, को हाँ तार बांधे है, को कटहलवा तार लगाए है। हाँ, अब तो तमाम लोग झटका वाली मशीन लगावे लाग हैं भैया। हाँ, सब जहाँ जाको तहाँ बोर्ड लाग हैं, झटका की मशीन बिकती है, झटका की मशीन बिकती है। हाँ, जे देखो ते भाई जिके पास है, हाँ, हाँ, वहू में बैटरी लागत है, कहूँ रखे का स्थान हुए, हाँ, या तो नहीं तो अस धै दिया भैया, लोग उठाए ले जइहें भैया। हाँ, हाँ, या तो ट्यूबवेल है तो कोठरी बनी है जिके, हाँ, वो हुआँ बैटरी धै दिया अपन, हुआँ से अपन, हाँ, मनई सब इंतजाम करत है, रखवतो है, लेकिन तब्बो भैया पेट आए भैया, पेट बड़ा अधम होत है। ये लील गाय, लील गाय हैं, इनके लिए चाहे तुम झटका मशीन लगाओ, चाहे मटका मशीन लगाओ, ये नांग जात हैं भैया। हाँ, इनके लिए का है? हाँ, अब खेती बड़ी कठिन है भैया। अब खेती अब जौन है, जब से ये छुट्टा जानवर वही समस्या होइ गए, तब से खेती बड़ी कठिन होइ गए भैया। जिके घर मा जौन है दो चार लोग नहीं है, हाँ, खेत बार में यहाँ रात दिन रखवैया भैया, वो खेती नहीं कर सकत भैया। हाँ, अब काहे से रात दिन इनका रखावे के पड़त है, और तब्बो मौका पास जौन जहाँ पा जाता है भैया, सब हाँ, नाश कर जाते भैया। और बताओ का हाल चाल है? ए भैया, वो काल पंचायत केंद्र है, तो हुआँ कहत रहे लोग, वो जौन हुआँ चंद्रमा पहिया जौन है, ये का यार, मतलब, आज, मतलब, कई साल में, 2-3 साल, 4 साल पहले की बात है ना, चंद्रमा पहिया यान गवा रहा है। हाँ, बताओ, तो चंद्रमा वाला यान फिर रह गवा रहा है। हाँ, तो मने बतावत रहे हो ना, जौन तब की बार गवा रहा है चंद्रयान, हाँ, अपने भारत से गवा रहा है, इसरो भेजिस रहा भैया। वो हुआँ, वो जौन चंद्रमा के जौन है, वो सतह जाए, मतलब, जौन है, मतलब, वो गवा रहा है, भेजा गवा रहा है, जहाँ पर आज तक का दुनिया कोई आदमी पहुँच ही नहीं पावा है भैया। हाँ, बताओ तू, जौन चंद्रमा के दक्षिणी ध्रुव भैया है ना, हाँ, वो दक्षिणी भाग, हाँ, दक्षिणी ध्रुव कहो चाहे भाग कहो है, हुआँ पहिया जाए के हुआँ तक का आज तक कोई जाए नहीं पावा है, हुआँ सिर्फ जौन है कुछ, हाँ, सफल नहीं मिला है। आपन वाला बतावत पहुँच गवा रहा है, आपन वाला पहुँच गवा रहा है पिछली बार वाला, लेकिन आखिरी में बतावत है यहाँ, हाँ भैया, वो कोई हुआँ लोग, कुछ लोग कहत हैं हुआँ, मतलब, आदमी रहत हैं, हुआँ का है, हुआँ का है, हुआँ तक का कोई पहुँच नहीं पावा है। हाँ, बताओ, जौन ये आवत हैं, वो का नाम है, एलियंस वगैरह बतावत आवत है, एलियंस वगैरह सब हुएँ रहत हैं। हाँ, लोग मेर मेर की बातें करत हैं। हाँ, अब हुएँ के लिए जो रवाना भा रहा है, पिछली बार तो आए उतरे के समय जौन है, आखिर में फेल होइ गवा भैया। हाँ, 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 अब की बार भी फिर गवा है। हाँ, चंद्रयान, इनके नाम दीन गवा चंद्रयान 3। हाँ, चंद्रयान ये 3 है भैया, तीसरी बार है। ये इसरो ने बनाया है भैया। इसरो बड़ा कमाल का है भैया, हमरे यहाँ बड़ा, हाँ, गौरवशाली इतिहास लिखे वाला है भैया। हाँ, हाँ, जब तक भारत में यहाँ जौन है, हाँ, वो रही, तब तक इसरो के नाम रही भैया। इसरो जौन है, इसरो के बनावा भवा है भैया। हाँ, इसरो के मतलब चलतन जौन अब की बार जौन उनका बनाइन है, जौन पिछली बार वाले में खामी रह गई रहे ना, उनका अब की बतावत है पूर कर दीन सब, उनका और पूर नहीं कर दीन, बतावत उनके जौन क्षमता बढ़ा दीन, विभिन्न जौन मेर मेर की उमा जौन है, उनके क्षमता बढ़ा दीन से। हाँ, पिछली बार से अब की बार जौन काफी कुछ बिल्कुल, हाँ, बनावा गवा है भैया। और बताओ, ठीक है, अब भाई आज बताओ, 2-3 दिन पहले जौन, हाँ, हुएँ पंचायती में लोग बतावत रहे कि आज 2-3 दिन पहले जौन है, वो छोड़ा गवा है भैया। हाँ, एलएसवी के नाम जो है, कहा है, हाँ भैया, कहा तो छोड़ा गवा के सफल जौन है, वह हो चुका है। हाँ, हियाँ जा चुका भैया, अब जा रहा है, बतावत लोग। हाँ, बतावत जो है, अगस्त महीना, 5 अगस्त के आसपास चंद्रमा के जौन है करीब पहुँची जाए। हाँ, तो चंद्रमा के आसपास पहुँची और चंद्रमा पर इनका अगर भगवान सकुशल जौन है पहुँचा दीन, हाँ, सकुशल अगर भगवान इनका पहुँचा दीन, तो ये 23-24 अगस्त महीना जौन है, हुआँ जौन है चंद्रमा के दक्षिणी जौन ध्रुव है, हुआँ पर भैया पहुँच जाई। हाँ, लेकिन देखो भैया, हाँ, 150 जौन है, 150 करोड़ हिंदुस्तानियन के शुभकामना लेके चंद्रयान 3 जौन है, हाँ, जय श्री राम, जय भोलेनाथ, या अल्लाह मियाँ, सबके नाम लेके जौन है रवाना भवा है। हाँ, भगवान भोलेनाथ सावन के महीना में रवाना भवा है। भगवान जइहें तो भगवान भोलेनाथ जौन है एक नवा इतिहास लिख के, हाँ, दुनिया में भारत का जौन है गौरव दिला रहे हैं भैया। और चंद्रयान हमार सफलता के साथ अब की बार जरूर पहुंच जाई अपने लक्ष्य रखा। यह उम्मीद पूरे हिंदुस्तान के लोगन का है भैया। हाँ भैया, और पता कोनो महंगा नहीं बना है। हाँ, कहा थे जितनी महंगा फिल्में बनत हैं, उससे कम दाम में बना है। 615 करोड़ बतावत रहे, कितना बतावत रहे, हुआँ प्रधान हुआँ बतावत रहे। कहा थे बड़े कोनो खास दाम नहीं लागे। हाँ, और अपने ही बना है। और इनका जौन है, ये अपना इसरो हमारा जौन है ना, इसरो इनका मतलब बनाइस है। और 615 करोड़ लाग है। हाँ, लोग कहत रहे, खपटाओ पावत रहा, हर जगह बात होत रही। और बड़ी, हाँ, चर्चा हो रही है, चंद्रमा भैया फिर भेजा गवा है। हाँ, हाँ, पिछली बार पूरे देश दुनिया की आँखी लगी रही ना भैया, लेकिन वैसा आखिर में फेल हो गवा। हाँ, अब की बार सारी सुधार कीन गई है, सारी खामी दूर कीन गई है। हाँ, बिल्कुल, अब की बार पूरी पूरी उम्मीद, हमरे सारे वैज्ञानिक हैं, उनका उम्मीद है, सारे देशवासियों का उम्मीद है कि अब की बार जरूर से जरूर, हाँ, जौन हमारा चंद्रयान है, हुआँ पर पहुँच जाए, जहाँ पर आज तक का दुनिया के कोई पहुँच नहीं पावा है, जहाँ लोग बतावत हैं एलियंस रहत हैं, उनके दुनिया है। हाँ, अब अगर भगवान भोलेनाथ चाहिए भैया, फिर एक बार कही थे, तो भगवान चाहिए तो जौन है, हमका जौन है, एक खुशी जौन है, जरूर मिली, दुनिया में भारत का गौरव मिली भैया। और बताओ, का हाल चाल है? सब ठीक है? ऐ सोए, उनके का हाल हो? वो तो सुना ठकुराइन हो गई। हाँ? अरे सीमा हैदर जौन रही ना, अरे पाकिस्तान वाली, हाँ, सोन चिरैया, हाँ, पाकिस्तान वाली सोन चिरैया बतावत रहे, काल पंचायत में सब लोग बतलात रहे, प्रधान उधान रहे, हाँ, पलटू रहे, शिवरक रहे, हाँ, शिव कुमार रहे, अरे बहुत लोग रहे भैया, हाँ, तो सब लोग बतावत रहे, कहत रहे जौन सोन चिरैया रही है पाकिस्तान वाली, वह जौन है अब, हाँ, अब वो जौन है, पहले जौन है वो, वह रही, का नाम है, वो सीमा हैदर रही, उसके बाद सीमा सचिन हो गए, और उसके बाद कहिन कि हमका ठकुराइनो मान लियो तुम। हाँ, बताओ, देख, खपटावा पावत रहा। हाँ, अब सीमा ठकुराइन हो गई है भैया। हाँ, अरे दुपट्टा उपट्टा डारे जय श्री राम के भैया, बिल्कुल। हाँ, अरे वही बताओ, खपटावा पावा रहे, सब लोग हमसे बतावत रहे, दिखावत रहे हमका, हम बहुत रुआवत रही, बता, हाँ भैया, हमका दिखावत रहे लोग, बहुत रुआवत रही, कहत रहे कि जौन है, हम जौन है, दुई बहिनी हन, एक भाई हन, और हम कोनो गरीब जौन है, मतलब मीडियम परिवार के हन, गरीब परिवार के हन। हाँ, हम मजबूरी में आइन हैं, हमार शादी हैदर से हमार करे की इच्छा नहीं रही, लेकिन घर वाले जबरदस्ती शादी कर दीन, हमारी इच्छा औरे से रही, लेकिन हैदर साथी हमका बांध दीन, और जौन है, हम अपनी इच्छा से आइन हैं। अरे, वो तो उसमें लोग दिखावत रहे हमका, कहाँ उसमें आवत रहा था, टीवी में आवत रहा, खपटावा पावत रहा। हाँ, सब पत्रकार लोग जुटे रहे। हाँ, हाँ, तो कहिस ऐसा है कि चाहे जौन हो जाए, चाहे हम मर जाई, चाहे हम कट जाई, चाहे हमका जौन कह डारो, लेकिन हम अब हियाँ से छोड़ के वापस पाकिस्तान अपने घर का न जाबे। हम पाकिस्तान की बुराई नहीं करी थे, वो हमार नैहर आए, मइका आए, हमरे महतारी बाप के देश आए, हम बुराई वो नहीं करी थे। अब हम पाकिस्तानों से कहे कि हमका अब जौन है, अब हियाँ पर हियाँ चैन से रहा दियो, हम बहुत खुश हन। अपनी बहनिन से कहे लागी, रोवे लागी, कहेन बहनी हमार जौन है, हम हियाँ खुश हन। हाँ, कहेन हम हियाँ जाबे, चाहे सरकार हमका मार डाले भले, चाहे जहाँ हमका जान दे दिए पड़े, हम जान दे जाबे, हम कट मर जाबे, लेकिन जौन है हियाँ से जाबे ना। हाँ, अरे शायद भैया वह जहाँ देखो तहाँ, अरे ये तो बैठे बैठाए, हाँ, नया ठाकुर हो गए भैया। हाँ, हाँ, जहाँ देखो तहाँ सीमा ठकुराइन के नाम आ रहा है। हाँ, सीमा का हो गई? हाँ भैया, प्यार आ, प्यार, ये तो बिल्कुल हो गई लैला मजनू, सीरी फरियाद। हाँ, वो जौन पिक्चरवा नहीं आई रहा है हो, का नाव कह रहा है? अरे जी माओ, का है, पाकिस्तान पहुंच कर रहा है, वह फिल्मी बिल्कुल होइगा भैया। हाँ, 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 टेलीफोन पर प्यार भवा, हाँ, उसके बाद जौन है दिलचार भवा, उसके बाद दिल बेचैन भवा, उसके बाद जौन है भैया सब मामला फटे होइ गवा। हाँ, फटे होइ गवा। बतावत हुआ नेपाल में, या नेपाल जौन है मार्च में आ गई रहा है। हाँ, बतावत कि जौन है वे मार्च में आ गई रहा है और जौन है उसके बाद ही रही, उसके बाद फिर वापस आई, मई में यहाँ आई है। हाँ, हाँ। अब भाई देखो भाई, का कहा जा सकत है, कुछ कहा नहीं जा सकत। सब लोग जौन पत्रकार लोग कहेंगे तुम्हारे ऊपर आरोप लागत है कि तुम जासूस हो, कहें नहीं, नहीं, हम जासूस नहीं हैं, हमार पता लगा ली जाए, हम जासूस नहीं हैं, हम जौन है प्यार करे थे, हम प्यार में आइन है, और हमका हियाँ से खेदा ना जाए, हम यहीं रहबे, और हम हिंदू धर्म अपना लीना है, और हमका जौन है हमका हियाँ से मतलब खेदा ना जाए, हमारा घर है, परिवार है, हमारे सास ससुर हैं, हमारे सब लोग हमारा लाड प्यार कर रहे हैं। हाँ, अपने देशों वाले से कहें, अपनी बहनों से बताएं कि हिंदुस्तान में हमारा बड़ा सम्मान हो रहा है, बड़ा लाड प्यार हो रहा है। अरे भैया, पंचायती में शायद भैया, हाँ, सीमा ठकुराइन और जौन है को का नाम, वही एसडीएम ज्योति मौर्य, हाँ, अरे, अरे दादा रे दादा, अबहियो हो, जहाँ देखो, जहाँ, हाँ, चाहे यू कपटहवा खोलो, फेसबुक खोलो, चाहे, हाँ, यूट्यूब खोलो, चाहे जहाँ खोलो, जहाँ देखो, तहाँ वह, हाँ, सीमा मौर्य गाना बन गए, नाटक नौटंकी बन गए हैं। अरे भैया रे भैया, सीमा मौर्य जी माने कमाल कै दीन, अपने महतारी बाप के नहीं, बल्कि पिछली 10-5 पुश्तन के नाम अमर कै दीन भैया। हाँ भैया, नाम अमर कै दीन, लोग याद करिहैं, चाहे, हाँ भैया, कि हमका तुमका का करे के हैं, जैसे, हाँ, कि कहीं जैसे हुई वैसे हुई। हाँ, उन्हों कोई एक आदमी से नहीं, अरे आदमी जौन एक आदमी शादी ब्याह होत, अपन जिंदगी व्यतीत करत है, जे शादी ब्याह के बाद ऐसी वैसी मुँह मारे, ओका का कहा जाई भैया, ओका मनई कहा जाई, संस्कारवान कहा जाई, पढ़ा लिखा ज्ञानी कहा जाई, हैं, कि का कहा जाई ओका, हैं? दुबे बताई थे। अब बताओ, नीक नीक घर मा दुबान बैठी हैं, लड़का बच्चा सब हैं, घर परिवार भरा भरा है, हैं? और ये एक से नहीं, बताओ ना, कई मतलब कई से लाइन मार रहे हैं, हाँ, कई से मतलब रहा, हाँ, ये सब खुला है वह मियाँ। लेकिन मारिन आपन घर नाश कर डारिन दुबे महाराज। अब ऐसी जौन है, ज्योति मौर्य के घर नाश होइ गवा। हाँ, इनहू आपन औकात भूल गए, उनहू आपन औकात भूल गए। हाँ, हाँ, अरे लेकिन का करे हमका तुमका भैया, कि शायद जहाँ देखो तहाँ वही चर्चा हो रही है, वह बात हो रही है। हाँ, हाँ, शायद बिल्कुल उनहू मतलब हीरो बने हैं, मतलब, हाँ, उनके जौन है। लेकिन भैया, ये एक बात है, ये संदेशा बड़ा गलत गवा है, संदेशा बड़ा गलत गवा। जौन कहा त अच्छी बात नहीं फैलत है और खराब बात जल्दी फैल जात है। इके असर पड़ गया हो, आम आदमी पर असर पड़ गया, आम आदमी कहा लाग भैया ऐसा ना करो, नहीं ऐसा हो जाई। हाँ, जौन दो चार ठो इसमें केस हो गए ना, हाँ, हाँ, हाँ। अब बताओ, कौन हिसाब से आपन, हाँ, मतलब मेहरुआ के पढ़ाओ लिखाओ, ओके बाद जब पढ़ लिख के कहवा, मतलब, हाँ, कुर्सी पा जाए, जगह पा जाए, तो वह अब, हाँ, फिर बेइज्जती महसूस करे लागत भैया। जहाँ जब कुर्सी बैठे वाला, खटिया वाला आदमी मिल, तो बेइज्जती होए लागत भैया। वह भूल जाते कि हमार वह भी पति परमेश्वर आए, जौन आपन दुख सुख सब भूल के जौन है, हमका पढ़ा लिखा के लायक बनाइस भैया। हाँ, लेकिन भैया, सब कलयुग आए, कलयुग खरान है, लेकिन खरान वरान चाहे जौन हुए भैया, ई भी तो गाँव 10-15% मुश्किल से हुए भैया, मुश्किल से होइहैं, नहीं, ऐसा नहीं है। हमारा सब जौन है, हाँ, हाँ, एक नारी ब्रह्मचारी, ये हमारे यहाँ सिद्धांत रहा है भैया। लेकिन को समझावे भैया, सब बड़े बड़े लोग हैं, पढ़े लिखे लोग। हाँ, भगवान का भूल जात है, सबका भूल जात है। जो पढ़ा लिखा आदमी है, बड़ा काबिल हो जात है ना भैया। हाँ, हाँ, का है, हमारा विज्ञान पता लगाए रहा है कि कैसे यह धरती जौन है, यह पैदा भय है। हाँ, सुने होई ना, पिछली बार बिग विस्फोट भवा रहा है। हाँ, बताओ, भगवान के हुमा लाठी कर रहे हो भैया, का करी, का? लेकिन अब को बतावे भैया, और बताओ का हाल चाल है? ठीक ठाक होबे करी, हैं? और तुम्हारे यहाँ घरेतिन का हाल चाल है? ठीक है? अब, हाँ, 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 हाँ। घरेतिन तुम्हें यहाँ का रोज तुम्हें सब जाते हैं वहाँ? अच्छा, अच्छा, अच्छा। 12 महीना, 12 महीना। हाँ, ठीक है, शंकर जी के जल चढ़ रहा है तो भाई। हाँ, ई साइड तो भाई भीड़े लाग, ई साइड तो भीड़े लाग, ई साइड भीड़ लाग भैया। अरे कंवर रथिया भैया, भोले भक्तन का देख देख के भैया, अरे मोर भैया का बताई तुमका, हम बिल्कुल देखो तो जीव जौन है जौन बस, हाँ भैया, थर्रा जात है। नान नान लड़िका भैया, नान नान लड़िका, नान नान लड़िका, लड़िका, बेटवा, हाँ, और बूढ़ जवान, हाँ भैया, मेहरुआ मर्द सब जुटे हैं भैया। एक से एक भैया जी का हम तुम कल्पना नहीं कर सके थे कि वे जौन है 200-400 किलोमीटर की यात्रा कर रहे हैं, कांवड़ जमा लिए, गंगा जल शंकर जी का चढ़ावे के लिए निकल पड़े हैं भैया। हाँ, हाँ, जैसे मतलब हम बिल्कुल समझ लो भैया, बिल्कुल, बिल्कुल वो है भैया, सब लोग दिखावत रहे हुआँ, हाँ, हाँ, तो हमका हमरे यहाँ जौन है, संपादक भैया के यहाँ जौन है, हुआँ मेला लागत है। हाँ, अरे हम जौने जिला में रहे तो वो जिला हमार, तो का तुम भैया आइरा गैरा मानत हो? अरे हम बाराह भगवान के जहाँ अवतार भवा रहा है, वही क्षेत्र से जुड़े हैं। बाराबंकी तो नाम हमार बाद में पड़ गवा ना भैया, पहले हम बाराह क्षेत्र के हैं भैया। हाँ, बाराह क्षेत्र के हैं, जौन बाराबंकी होइ गवा है भैया। हम विष्णु अवतार जगजीवन साहब के भैया जिला के रहे वाले हैं भैया। हाँ, हाँ, जो रब है वो रहीम है। हम भैया देवा शरीफ वाले हाजी साहब के जिला के रहे वाले हैं भैया। हम अवसानेश्वर भोलेनाथ के भैया जिला वाले हैं, जहाँ, हाँ भैया, लालेश्वर भोलेनाथ भैया हमरे हियाँ हैं, कुंतेश्वर भोलेनाथ हमरे हियाँ हैं, जौन महाभारत वाले जौन हैं, अर्जुन जौन अपनी माता के लिए, हाँ भैया, हाँ, पारिजात वृक्ष जौन दुनिया का अनोखा है, हम वही जिला के रहे वाले हैं भैया, जहाँ पर बाबा राम सनेही दास हैं भैया, हाँ, हाँ, हम वही जिला के रहे वाले हैं। बाबा टीकाराम अजमला साहब हमरे हियाँ हैं भैया। अरे भैया, हमार बाराबंकी बड़ा पावन भूमि है भैया, बहुत पावन भूमि है भैया। हाँ भैया, हमरे यहाँ जौन जो आपके वो है, का नाम है, वो हरख युग जौन है, जो है, वो ऋषियों मुनियों का भैया तपस्थली है भैया। हाँ, आज भी हियाँ पे हियाँ है भैया। हाँ, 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 हाँ। हमरे हियाँ जौन है, ये सप्तऋषियों का मतलब क्षेत्र माना गया है भैया। हमरे हियाँ पर हियाँ भगवान बाराह का अवतार हुआ है भैया। हमरे हियाँ ना मालूम कितने, हाँ भैया, हमारे जितने जगजीवन साहब के, हाँ, मतलब शिष्य रहे 14 पावा, वो चार पावा और 14 गद्दी भैया। हाँ, एक से एक संत फकीर पैदा भए भैया। हाँ भैया, जदौली वाले हमरे, हाँ, दुनिया बाबा, हाँ, जुलाहा रहे भैया। अरे भैया, जात पात के कोनो भेदे भाव नहीं, भक्ति में तो भैया, हाँ, हाँ, हाँ। अब हम तो बड़े भागवान हैं भैया, जौन कि हाँ, भगवान हियाँ रहे, हम अब जिला भले बदला हुए ना, लेकिन असली रूप से तो हम अयोध्या के राजे में हैं ना भैया। हाँ, हाँ भैया, और बता, सब ठीक है? अच्छा छोड़ो नहीं, बात के बात बढ़ जाई और बात के बतंगड़ हो जाई, अब वीडियो बाहर जाई, बोले जा, कोनो गलती भी हुई तो सब लोग हमका माफ कियो भाई। और जौन है, हमरे वीडियो का आप लोग जरूर देखो समय निकाल करके। और अब वीडियो देखे के बाद वहाँ अच्छाई बुराई, अच्छा हुए अच्छा, हाँ, अच्छा हमका मतलब बताओ, बुरा हुए बुरा बताओ, अच्छा हुए चाहे न बताओ, लेकिन बुरा हुए जरूर बताओ हमका। हाँ, हमारा वीडियो शेयर करो अपने नाते रिश्तेदार में, यहाँ जौन हमरे परिवार में शामिल हो रहे हैं, उनके बहुत स्वागत कर रहे हैं। और जौन है, जौन लोग अभी नहीं भए हैं, उनसे निवेदन है कि आप लोग शामिल हो जाओ और एक साथे हम आज के एपिसोड से जो है विदा ले रहे हैं और बता रहे हैं, हमारे एपिसोड में जितने नाम हैं सब काल्पनिक हैं, असली से कोई संबंध नहीं है। यही के साथे हमारी तरफ से और हमारे घरेटी की तरफ से आप सबका जौन है संपादक भैया और सुनने वाले सब लोगों का राम राम, जय जय राम, वंदे मातरम, जय हिंदुस्तान, जय हिंद, जय गुरुदेव।